मैकबुक लैपटॉप बात करत हई, हई मैकबुक, जौन एप्पल वाला सब 1 लाख, 1.5 लाख के मांगला ने, 20,000 में देइला, 22,000 में देइला। ई? हाँ, पतिलका वाला देख ले, 100 ग्राम के ना आवे। अरे यार भैया, एकदम मस्त बा यार। हाँ, ई टच वाला देखा, ई टच तोके मिल जाई 20,000 के, 18,000 के, 14,000 के, टच में तोके मिल जाई। इतने संपर्क में ना, अरे जो सब चिल्लाला गेमिंग, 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 गेमिंग ना कराला सब, कि हमके गेमिंग चाही, गेमिंग चाही, और वाला 4 जीबी ग्राफिक्स चाही, लेके जा जेडबुक। साला पूरे इंडिया में सबसे टॉप मोस्ट जेडबुक हवे। 4 जीबी ग्राफिक्स, 16 जीबी रैम, 512 एसएसडी के साथ तोके मिले, देख के धड़धड़ा जाई, जे देख ले ना बौरा जाई। अरे यार भैया, तोहरी यहाँ तो एकदम भंडार बा हो। ओकर छोड़ा, हई ला क्रोमबुक, हई देखा, 5,000 रुपया में ई लैपटॉप। बताओ के 5,000 रुपया देई मार्केट में? बस? बस 5,000 रुपया में। जय भगवान की। अरे यार, हनुमान मंदिर त या बा यार, कहे रहे राजापुर चौराहा, हनुमान मंदिर, कंप्यूटर बाजार। यहाँ कहाँ कंप्यूटर बाजार बा भाई? अरे यार, हम तो परेशान होइ गया। दे यार भाई। अरे भैया, का करत हो भैया? हम कहा थई। अरे यार, ले लिया, जना जहर हो गया है। तो बताओ का? अरे यार भैया, कतौ यहाँ कंप्यूटर बाजार बा? कंप्यूटर बाजार ढूंढत हवा का? हाँ, जहाँ 5,000 का लैपटॉपवा मिलत है। 5-5 हजार में? हाँ। अरे चलो लेवा चली, लियो आगे ढलवा के नीचे वहाँ है। अच्छा। हाँ, चलो। हाँ यार भैया, ये हनुमान मंदिर कहे रहे ना? हनुमान मंदिर, हाँ, तो इसके नीचे है, ढलवा के नीचे। चला, चला दिखावा। हाँ, चला। अरे यार, कहाँ बा भाई कंप्यूटर? अरे ये दिख रहा है, ये। अब, अब, अब। चला। ए भाई। हाँ। हाँ यार। अरे, काल कोठरी में नहीं ले जा रहे, कंप्यूटर बाजार ही ले जा रहे हैं। अरे भैया, नमस्कार। अरे, नमस्कार, नमस्कार भैया, का हाल चाल है? अरे भैया, हाल चाल का तेल ले। हैं। हम कितना परेशान हो गया, पूरा जौनपुर, इलाहाबाद एक कई दिया भाई। अरे बाप रे बाप। आए कि यहाँ चौराहे पे भटकत है, हैं? अरे राम राम। सबसे पूछत है, भैया, कंप्यूटर बाजार कहाँ बा? 5,000 जहाँ लैपटॉप मिले, तू कहाँ बा? अब भाई साहब जना मिल गए भाई, नहीं, धन्यवाद भाई, धन्यवाद। अरे भैया, धन्यवाद, ठीक है। तोहरे यहाँ 5,000 के लैपटॉप मिलत ना? मिलत हो। दे लिया बा, 5,000 के लैपटॉप दे भाई। 5,000 वाला चाहिए? अरे एकदम यार। कसम खाई के आल हवा का? लेकिन हम तोके वहू से बढ़िया बढ़िया वही 10,000, 5,000, 6,000, 4,000 में दिखा दे। का बात करता अरे है? हम 1 लाख, 2 लाख का माल ऐसे ही देखा, 2 लाख का माल हवे। ई तोके हम दे दे मात्र 20,000 में, लेके जा। टच हवे प्लस जौन हवे में 360 डिग्री तोड़ तार के बरोबर कर सकेला। अरे यार भैया। पूरा टच हव। मात्र 20,000 में, 1.5 से 2 लाख एकर प्राइस है मार्केट में। ई तोके हम 20,000 में देब। ई तो एकदम पलट दिया भैया। एक ही छोड़ा, आई देखा, तोके हम 5,000 वाला, ई 5,000 वाला प्रोडक्ट तोके मिल जाई। एकदम नया कंटेंट के साथ, नया कीबोर्ड के साथ पूरा मिल जाई। इतने ना, 5,000, 7,000 वाला जो लैपटॉप होला ने, हम तोके दिखा दिए अगर, तोके लगबे ना करी 5,000 के लैपटॉप है, पीस देखा कुल। अरे भैया, हमें विश्वास हो गया यार। 5,000। हाँ। लेके जा, नई बैटरी, 1 साल गारंटी के साथ, अब प्लस चार्जरो उतने में दे दे। 1 साल गारंटी? 1 साल वारंटी, फुल सर्विस दे, 1 महीना का फुल वारंटी रही। ले जाके बस खाली तोड़ा ताड़ा मत, चला के लेके आओ, दोबारा बदल के दे दे, कौन दिक्कत हो? अरे यार भैया। और इतने ना, मान ला कहते जौनपुर में कोनो समस्या भइल ने, वहूँ सर्विस करवा दे। हाँ, हाँ। अगर केहू अइबो करी तोहरे नाम पे, ओके 10%, 15% डिस्काउंट दे। बस खाली आपके वीडियो लाइक करके और जो शेयर करके अगर आए गल तब। हाँ? हाँ, 10% दे डिस्काउंट, 30,000 प्रोडक्ट में 27,000 का। मैकबुक लैपटॉप बात करत हई, हई मैकबुक, जौन एप्पल वाला सब 1 लाख, 1.5 लाख के मांगला ने, 20,000 में देइला, 22,000 में देइला। ई? हाँ, पतिलका वाला देख ला, 100 ग्राम के ना आवे। अरे यार भैया, एकदम मस्त बा यार। हाँ, ई टच वाला देखा, ई टच तोके मिल जाई 20,000 के, 18,000 के, 14,000 के, टच में तोके मिल जाई। इतने संपर्क में ना, अरे जो सब चिल्लाला गेमिंग, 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 गेमिंग ना कराला सब, कि हमके गेमिंग चाही, गेमिंग चाही, और वाला 4 जीबी ग्राफिक्स चाही, लेके जा जेडबुक। साला पूरे इंडिया में सबसे टॉप मोस्ट जेडबुक हवे। 4 जीबी ग्राफिक्स, 16 जीबी रैम, 512 एसएसडी के साथ तोके मिले, देख के धड़धड़ा जाई, जे देख ले ना बौरा जाई। अरे यार भैया, तोहरी यहाँ तो एकदम भंडार बा हो। ओकर छोड़ा, हई ला क्रोमबुक, हई देखा, 5,000 रुपया में ई लैपटॉप। बताओ के 5,000 रुपया देई मार्केट में? बस? बस 5,000 रुपया में, जेकर मन करे उ लेके जाए। अरे यार भैया, दिक्कत है ना, एकदम टेंशन वाली बात। ब्रांडेड देखात हो। एकदम ब्रांडेड, हई देखा, 10,000 रुपया में है। अरे बाप रे बाप। देखा, 10,000 रुपया में प्रोडक्ट है। अरे यार। के देई, के देई इतना प्रोडक्ट, केहू दे सकला? अरे और तो के चीज हम दिखावत ला, बहुत काम की चीज, पूरे मार्केट में केहू ना दे, पूरे मार्केट में केहू देबे ना करत, हिम्मतिये ना है। का हो? जितना सेकंड हैंड वाले हैं, केहू 8 जनरेशन से ऊपर नहीं देत, हम 11 जनरेशन देत है। हाँ। 11 जनरेशन नया पीस 60-70 हजार के सब खरीदत है, हम देत है 25 से 30 हजार रुपया। बस? बस। चला। हई देखा भैया, 5,000 रुपया लैपटॉप। ई 360 डिग्री में है। एके मोबाइलियो चलावा, लैपटॉपो चलावा और साथ में मन करत एकदम बढ़िया ले पिक्चर भी देखावा। अरे जवन यार। पिक्चर चाहत तवन देखावा, कोनो दिक्कत ना, कुल पिक्चर। अरे यार भैया, तोहरी यहाँ बड़ा बढ़िया बढ़िया 5000 रुपया के लैपटॉप देखा था तू पहले? बस। दिल गदगदा जी तोहार जौन, एकदम गदगदा जी बा, एकदम टेंशन मत ला। बहुत सही जगह आला, भले जौनपुर से चल के आए हैं, लेकिन ई जान ला नहीं कि जौन जौन पीस दे दे ला न हम सोच के। हई देखा, आठवां जनरेशन, i3 आठवां जनरेशन है। हाँ, इनमें 8 जीबी रैमो मिल जाई इनमें साथ में। अब मात्र जान लो कितने का है? 10 से 12, 13 हजार। बस? बस, आठवां जनरेशन देत हई। हाँ, सब पहिला जनरेशन के 15,000 खींचेला, जौन अड़ोसी पड़ोसी हवे, 15,000 में पहिला जनरेशन, हम देत हई 13,000 रुपया में आठवां जनरेशन। लेके जा, केतना पीस चाही तोके? अरे यार इतना भैया। स्टॉक रख लेला ना, घबरा जीबा। बड़ा बढ़िया बढ़िया बा यार। और इतने छोड़ा, सतवां आठवां जनरेशन i7 के लेके जा 20,000 रुपया में। i7 नमो ना लोग सुन ले रहना, i7 बात i7 भैया, i5, i7 सुने। हाँ, बस, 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 i3, i7, i5 core to do. उहउ जान जाए कि इनकी यहाँ अरे देखा, 7,000 रुपया के लैपटॉप है। बस। बस, 7,000 रुपया के। हला भैया, ये देखा, खटर खटर। एकदम वो 1 साल, अच्छा, कौनो लैपटॉप लेके जा, ओमे 1 साल के वारंटी फुल है। 1 साल? 1 साल सर्विस फ्री ओपे। अरे। 1 महीना का फुल वारंटी, 1 महीना के लेके जा, टेस्टिंग वारंटी, चेक करके लेके आवा। जितनी तोहार कैपेसिटी हो, रगड़ के चेक करला। केहू सेकंड हैंड में 1 घंटा का वारंटी ना दे, हम देत हई 1 महीना का फुल वारंटी के, लेके जा, चेक कई के आवा, जौने बतावा हमके। बिल्कुल भैया, तोहरे बात पे भरोसा होइ गया हमारे। भरोसा के बात छोड़ा, भरोसा आपका, पूरा उत्तर प्रदेश, भारत से लोग आवन, नेपाल बॉर्डर से लोग आवन यहाँ लेवे, एमपी के कोनवा से आवन है, छत्तीसगढ़ से आवन है, आजमगढ़ तो हमार घरवे हवे जौनपुर। हमरे यहाँ नेक बैंड 200 रुपया में। बस? जौन एक कनवा में लगा के गाना सुनल जाला ना, लड़कवा लड़की 200 रुपया, बस, बस, जौन बरहवा लपेटले रहना लड़कवा कुल, 200 रुपया हम देला। अरे। और इतने छोड़ा, तोके हम दिखावत हई, एक गोल्डन वॉच, ई जौन हवे, ई सब 4000, 6000, 8000 बेचला मार्केटवा में, और हम देला 2000 रुपया में, लेके तो जा, और सस्ता डिस्काउंट भी दे दे। हई देखा, हई जौन माइकिया हवे, जौन माइकिया सब यूज वायरलेस हमने यूज करत हिला, माइकिया बस खाली 500-700 में बेचीला, लेके तो जा बस, जितनी कैपेसिटी हो लेके तो जा, हम सब बतावत तो हईला। अरे यार भैया, हम सबके बताए जब चला ही भाई, हम कितना खरीदी अकेले। अरे इतने ना, तोके हर तरीके का हई देखा, नेक बैंड मिल जाई। हाँ, हाँ। ई, वो तो ब्लूटूथ हो भैया। ब्लूटूथ है, ब्लूटूथ है, जौन बिल्कुल। कनवा में खोसे रहती लड़की है, बिल्कुल, बिल्कुल, पकड़ ला, पकड़ ला। देखा, हई कुल सीपीयू हवे। ऐसन सीपीयू मार्केट में 5-5 हजार के देला, और सब कम से कम 20-25 हजार रुपया में देला। ई सीपीयू हवे, हई बड़का वाला कबाड़ा हो गया, अब छोट छोट मार्केट में बिकाला। अच्छा। इहे मार्केट में आ गया है, नया नया लॉन्च। चलो भैया, बढ़िया बा यार। और का, इतना सिस्टम छोड़ा। कंप्यूटर बाजार में कुल देखे के मिल जाता है। हई जौन है ना नेक बैंड, एमे दू दू ठो बैटरी, 20 दिन का है बैकअप। 20 दिन चली? 20 दिन का बैकअप मात्र 800 रुपया में। 6 महीना का फुल गारंटी है। अरे हम सही जगह है भैया। 6 महीना फुल गारंटी, साथ में आई लैपटॉप कुल देखत हुआ ना, ई सब 20-20 हजार, 25-25 हजार में प्रिंटर फ्री में देला यार। लैपटॉप 20 हजार से ऊपर के लेबा, प्रिंटर एक फ्री में दे। हम समझ गए भैया। प्रिंटर फ्री में, के दे प्रिंटर फ्री में? भैया और ऑल इन वन। इतना करेजा बस खाली पूर्वांचल वालन के होला। और केहू पास इतना करेजा ना हवे कि लैपटॉप 5000 में बेच दी, 1000 रुपया में प्रिंटर बेच दी, केहू आ जाए मार्केट में, यही मारे तो कुछ जरे न। और का? कुल कमेंटवा में देखल करा, जितना कुल तनिको मनको निगेटिव डारन न, उ कुल सारे कुल हमार कंपटीटर हवे। अच्छा। कस्टमर थोड़ा न हवे। अच्छा। कस्टमर कुल हमार इतना सेटिस्फाइड होके जाने, पूछा मत। अब इलाहाबाद में गरीबे लड़का पढ़े आवत हैं। सही बात भैया। निम्न वर्ग का आवत हैं, मीडियम वर्ग का आवत हैं, उनका 50,000 कहाँ से लैपटॉप खरीदे? एकदम सही भैया, पॉइंट वाली बात बोला है, पॉइंट। 50,000 उनके कहाँ से मिली? 5000 तो मिलत ना है। 3000 रुपया उनके घरे से खर्चा मिलेला, 1500 रुपया तो भाड़ा देने, हाँ भैया। 600 रुपया सब्जी खाने, और जूस पी लेने, पैसा खत्म। खाली स्टूडेंटन खातिन है। हाँ। चला भैया, एकदम स्टूडेंटन खातिन। दर्द समझत है, पूर्वांचल का है, सब दर्द समझत है। बात हाँ, देवा करा, देवा करा भैया, चला, चला। ऐसे देव, ऐसे देव, चला भैया, भगवान करे खूब आगे बढ़त रहे। बस। हमहू खुश होइ गए, हमें ये लैपटॉप दे दिया। एकदम लैपटॉप लेके जा, एकदम धड़धड़ा के। हाँ, और भैया जे जे देखा था वीडियो, वो फॉलो कर ले और भैया के जाए कंप्यूटर बाजार में ले ले, 5000 में लैपटॉप। मान ला ना लेवे आप आवत हवा, अगर यो समझ ला, तो बाबू बस खाली एक ठे फोन करा, निचवा दू ठे नंबर देले हवे, फोन करा झट से, तोहरे घरे तक लैपटॉप पहुंची, एकदम निश्चिंत रहिया। हाँ भैया। घरे तक लैपटॉप पहुंची है, साथ में वारंटियो तोके मिली, एकदम तगड़ा वाला। फोन कर ले भैया, फोन कर ले। झट से फोन करा और दिक्कत हो न, चल आवा घूमत टहरत आज यार, कितना है यार पूर्वांचल वाले हवा। हाँ भाई। लैपटॉप लेवे को, लैपटॉप बनवावे के हो, लैपटॉप मदरबोर्ड जरी गए हो, खराब हो गए हो, माउस। डब्बा खराब हो गए हो, लइके आवा साली बदल देब, नया दे देब। हाँ। कबाड़ा लइके आवा, नया देब। लेके त आवा। इतना ना, नेक बैंड होई गए, ईयरबड्स होई गए, घड़ी होई गए, आई देखत हवा, लाइव डिवाइस भी रख ले, के रखी लाइव डिवाइस? हाँ। सब 25,000 खरीदल, हम 600 रुपया में देतला, लेके जा। वाह भैया, वाह। लाइव डिवाइस जो सब लाइव ना करत है, यूट्यूब पढ़ावेला, 600 रुपया में देला। हाँ। तो लोगन आवा, एक बेर विजिट करा, ओकरे बाद आनंद उठावा, गिफ्ट करा, साथ में तनी समय मिले चाहियो पिए ले। हाँ, समझला कि भैया, ना? इतना व्यवहारिक सिर्फ अपने गाँव बस पूर्वांचल वाले कह पाएंगे, इतना करेजा केहू पास ना है। हाँ। चाहे इलाहाबाद, दिल्ली, बनारस वाले के पास ना है इतना अधिक, इतना ना कह पावन है। हम तो यही खनौ खाइला सथवा में कस्टमर के साथे। हाँ। और का? चलो सब भैया, घरे बेचिला। ऐसे ही व्यवहारी रहे के चाहे, ऐसे ही प्यार आशीर्वाद देत रहा, हम तो खरीदबे करब, आप सब आवत जब भैया वीडियो अच्छा लगा हो तो तनी चर्चा गाँव देश में शेयर कर दे, जब भाई लोग कहा जाता, जेके फायदा चाहे उ तो लेबे करे। बिल्कुल, आप लोग खूब शेयर करिएगा। बहुत बहुत धन्यवाद भैया, ऐसे प्यार धन्यवाद, नमस्कार सबको। हाँ, जय राम भैया, जय राम। जय राम।